मौजा भर तो तंग किया है साले, केकर काम करवाई, केकर काम ना करवाई, कुछ समझ में ना आवत हमरे। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठो, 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 बैठो। कहाँ रहे दिल्लगना? अरे वो यार, हमार मर्दा दिन भर यार वर ये गल्ली वह गल्ली छुछुआत है, कोनो काम धंधा ना है, कोनो लगवा देते तो ठीक रहत। अब तू चली हो इतना मेहनत कई के, तो जरूर हम लगवाए दिया। हाँ, वही खत्ती यार है। तो कौनो काम धंधा नाहीं करत है? ना, सिर्फ आई है घूम के यहाँ, एक थरिया हुर ली है, फिर बैठी है घर में, कौनो काम वाम ना है। अच्छा। हाँ। तो ये बताओ, ई का? है हमरे लगे बहुत जुगाड़ है, कहो तो नरेगा मा करवाए दी। करवाए दियो तब। तोहरो करवाए दी, क्यों नहीं? हमार नाई। तहार करवाए भरे क हइयो तो नाई है, इतना सुग्घर सुग्घर हिउ, जाबो घाम में यहाँ, काली होइ जाबो। हाँ। कौन फायदा हुई? तब वो नहीं के लगवाए दियो। बिल्कुल लगवाए दिया भाई। तो कहाँ ऐसे क्या का करत है? यही घर है कि कहूँ परदेस? यही कहूँ घूमत है, ये गल्ली में गल्ली। अच्छा, अच्छा। अब वह अधरवा लागी बस, और का? हाँ, तब अधरवा लाग गई। कहाँ रहे रे दिल्लगनी, कब से तै कही रही थे घरा? हियाँ बैठी थे, का करत है? ये यार, बैठो भैया, बिगाड़ू भैया, बैठो, काहे डांटत हो? कहाँ आए रे? अरे, यह आए रही कि कहा रही कि हमार मर्दा ऐसे घूमत है सत्यार, तो कहूँ कुछ करवा दो, चार पैसा उन्हों कमाए लागे। तब ओका खत्ती हम अइबे रहन। हाँ। मगर मेहरारू सरिया रखी हमार, अपने ही चली आई। वह चीज है ना अभी। प्रधान लोग मेहरारू कहा ज्यादा मानत है ना। भाई, तू ऐसे इतना किस्मत वाला हो, इतना सुग्घर मेहरारू, और हमरे प्रधानी का जाओ देख लियो, हाथ के पानी ना पी जाई। अरे, तो अपन अपन करम होता प्रधान। हाँ। हाँ। वो तो करिया भाई कोनो दोख ना हो। तू करिया रहो, लेकिन तू करमो में चापा हो। चापा हन। तोहरे गेवरा सूरतगंज तो हम कहना नसीबगंज। वह नसीब में पियला पर हन, तब ऐसा सुग्घर पाए अब बताओ, प्रधान है ना, लेकिन का फायदा प्रधानी रहे, मेहरारू यह चाहिए ना। अरे, तुम कहन नाई भाई। तब करवाए दी हो। तब अधरवा, अच्छा, एक काम करो, घरे तोहरे आई था, अधरवा ले ली था, का करे तू चलाओ, घरे चलाओ। हाँ। और बढ़िया रही। अब जैसे घरा ना रहो तो अपने मलकिन का दे जाओ, इन्हें ले लिया भाई। कब भाई, जो टेम बताओ, रही घरा ना। टेम तो ना बताए पाई, जैसे टेम ना जानी थी, तू कब बाजारी उजारी जात हो? अब संझक जाए थे। तब संझक जात हो तो वह हम अइबे अपने हिसाब। अधरवा यह धरे ही भाई। तुम्हें धरे हो? हाँ, मैं धरे हूँ। तब आए ले लिया, चाहे जब संझा सुबेरे, चाहे हाँ, जब। चाहे जब आए, दे दिए। तब जाए थे। ठीक, ठीक, जाओ। चले दिल्लगनी। चलो। ना टाइम ये हो तो बैठा है। नहीं। हाँ। घरे जाए थे काम। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। वाह भाई, यहू नसीब बहुत तेज रहा। मेहरारू ही कि जैसे कबूतर ही। अब एकरे घरे तो हम जाबे करब। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। और चिरौजी भैया, तू कहाँ? बस ऐसे चला आए यार प्रधान जी, तो आपसे काम रहा भैया। काम तो करवाए देबे, ऐसन बात ना है, लेकिन ऐसा काम ना बताओ कि जो ना हो पावे। अरे यार, वो नरेगा सोचे थे ऐसे। नरेगा तो नाम ना लियो भाई, नरेगा 300 रहा, दो और बढ़ा दिहन, 302 करवाए दिहन। अब कहाँ से करवाए दी? अरे भैया, करवाए दो कोनो मेर बाबू। दूसर काम ना है तोहरे लगे? अरे यार, देखा तो बाबू, मेहरारू है यार, मेहरारू छोड़ के शहर जाए के मन नाहीं कहत। अच्छा, मेहरारू फोटो लाए हो? मेहरारू फोटो? हाँ। मने कमवा हम्मा चाहिए तो मेहरारू फोटो या देखबो। लागत है भाई यार, तू दियो ई तनी भर बोला देखी। दिखाई? हाँ, दिखाओ। हाँ? कई साल होइ गए बियाह भए हो? अरे, होइ गए भैया, 4-5 साल हो। बूढ़ हुई तब तो। यह दे। हटाओ सारे का। का बा भैया? चूतिया। नाय होई पाई भाई। ये का है? ऐसा है। करवा दो भैया। अरे यार, कोनो करवा तुक होत है, ऐसा कैसे होई जाई? हम कुछ अपने मन मा सोचे ना। का सोचे रहा भैया? अब वो वही मेरे का नाई ठीक परा तो अब ना होई पाई भाई। अरे यार, दू ठो लड़के हैं भैया, भूखे में। यार, लड़के लड़के इमोशनल वाली चीज हमसे ना बोलो बस। चूतिया साले, भाग यहाँ से। दिमाग खराब करे चला आवत है साले। तो चलबो हमरे खिया कमवा करे? कै रुपया दियबो? 150 रुपया दियबे। तो 1.5 से कम ना है? 1.5 से बहुत देखो, 150 पगरवा दिया प्लस खाना दिया। तीन टाइम। और? ठीक है? हफ्ता में 100 रुपया खर्चा दियबे। हफ्ता में एक चक्कर मुर्गा बनत है, वहो दियबे। बाकी जौन तोहार समोग लागत है, खुरकवा 70 वाला, वहो मिली तुहें। और? ठीक है, पूछ लियो। पूछ का ली यार, उतने रुपया जाब हम परदेस, कम है, बहुत कम है। तो मलकिन का अपने ले जाबो तो 300 रुपया दियब तुहें। नाय तो हम मलकिन का ले ना जाब ना। काहे? नाय भाई, दिन भर कामे पे चला जाब, मेहरारू घरे हुआँ रूमे पे रहिए अकेले। जमाना ठीक ना है भाई। अरे तो रूमवा देवाई देब, अलग रूम में रहे तोरे सब ना। कुछ बढ़ाए दे तो अकेल चला चली। अकेल? हाँ। तो अकेल तू का करबो? चला जाई रे। अरे प्रधान से बात भा है, कौन पता वही लगवा अगुवाई दे। कौन पता आवे कि ना आवे? हाँ, वो आई गई। और बिगाड़ू भैया, का हाल? बढ़िया है प्रधान। वही कमवा से आए ना। आओ, आओ। जय राम। जय राम, जय राम। आओ बैठो यहाँ। बैठो प्रधान। यार ये मेहरू आई, मेहरू। अरे तो का भा? नाही तो मेहरारू बगल ना बैठो, ऐसे आओ बताइए। अरे ठीक है, बैठे। अरे भाई कमवा कहती आए ना। बैठे दियो, अच्छा, अब यहाँ रहा तो चुप्पे बतवा लिया जाए, वही सुन लिए तब। भगाई दी ना। नहीं भगाओ ना, हम बताई थे। बैठो तो। प्रधान, तब कहाँ रहे हो? अरे आए रहे, नहीं कुछ काम रहा, इनहू के काम रहा। अच्छा। वह निपटावे आए रहे। का भे सोचे हो? सोचन। तो इस कौन डिस्कशन चला रहा हो तोहरे सबके? अरे ये कहत रहन कि चले हमरे के यहाँ कमवा करे पीओपी का। ये सेठ हो। सेठ के चक्कर में पीओपी तो परे हो ना तू। बहुत बेईमान और छिनरा हुआ थे सारे। अरे प्रधान, औकात में रहो, सबसे बड़ा छिनरा तो तू ही हो। तो हम आज से जानी था, जब गली गली घूम रहे हो तब से जानी था। हम जानी थे कितना बड़ा तू सफाई बतवात हो। चूतिया कहूँ के आए हैं यहाँ। बिगाड़ू कह दो सुतारे बतवाए हमसे। देखो परपंच ना करो, हाँ। हम मुहर्रब बुलाए हैं प्रधान का, सेठ। औ करकच ना करो मेरे द्वारा। तब ई कैसे कहत है? कैसे कही अब था? तोहरे दू जने बतवा, बिगाड़ू का जाने भाई, गरीब मनई। अच्छा। अब तू सेठ हो प्रधान, गोहूँ साथे घुनो पिसबे हो। ठीक है, कह लियो प्रधान जौन तू कहत हो, आई समझ कहीं ना लिए, हम तुहे समझाई थे यार। का समझावत हो? हम ई कही थे कि चार ठो लुक्खा महारे में ना बैठावा करो। अरे तो लुक्खा हुए भाई। तो लुक्खा ना हुए तो का हुए वे? हम आज से उन्हें देखे ना है, ये चक्कर गन्नम पकड़ा रहे आज के 4 साल पहले, तब वैसे जानी था। ते सारे लुक्खा कैसे कहत ही ते हमें? ते लुक्खा ही करत देखी तू हमें? लुक्खा हो, बक लुक्खा सारे। कहा? सबसे बड़ा लुक्खा तो तू ही। चूतिया वाली बात ना करो। हाँ। सार। काहे तोहरे सार पार करे हो? हमार मेहरारू रोज खड़ी ही यार, इज्जत तोहरे लोग के ना है तनको। तू ना है, समझत ना है बात कहीं। प्रधान के तो देखत हो का करे आवा है। अब हाँ। तक आवत रहा तोहरे क्या? हमरे काम से आए हैं। काम से आए हैं? दुल्हनिया हमरे गए रही रोज घरे, हाँ। कि जैसे सत्यार घूमर रहन, हाँ। तो प्रधान से कहिस कि जैसे नरेगा म लगवाए दियो, 10 रुपया इनहू कमाए लागे। हाँ, तब वो आए हैं प्रधान, सरियारी मनई है भाई। हम कैसे प्रधान का कोनो बात कह दी? बोलो हो। कई बज गवा? नाई चलत है, घड़िया रहा है तो प्रधान। देखो, नाई देखो चलत। का करत? नाई चलत है, चला डाउन है, तब का देखावत हो? चला डाउन है। तब भगाइबो कि हम भगाई? तब सेठ अब आई थे, बेटा आई थे। तो मिल लियो हमसे। मिला बब्बे। हाँ, ई कौनो बात कही, लेकिन हमें बताए दियो। अब भाई प्रधान बनाई है और जबर बनाई है। आई थे घरे, तोहरे सब बतुआओ, जहाँ जाए खो जाओ। रुको यार प्रधान, जाओ, सेठ अब बतवाए थे, हम जाओ। ठीक, हम जाई थे। अबे जाए कोई तो ना जाए कोई तो बताए तुम्हें के। सार बहुत हरामी हो, अब की जो कहूँ आइए वोट मांगे तो लतवे मारत तुम्हें। तहार वोट चाहबे नहीं। बक सारे नहीं के। जिंदगी भर यार। करो तो तुम्हें बताई थे। वत्ते हो, उन्हों बैठे दियो। उसे मुँह लग है भाई आदमी। मुँह लग ना आए है। तो बहिन आए जाते जो सेठ हुआ थे, ये बहलाए फुसलाए के ले जाई हैं। और तहार मेहरारू नहीं खी, वही चक्कर में आवा है। कहा रहा, उहू के लिहा चलो हो। तो काहे कहा रहा, समझो कुछ हम बताई कहो क्लियर। हाँ। लइके जात, इहो कहिस कि रुमो ले दिया। रुमो ले, करा भड़ाओ दिया अब हम। यह बात है, तू चला जाबो कामे पा, और ओकरे बाद जौन है ना, उ सार रूम में जाई, कहूँ कही चाय बनाई के दे दियो, कहूँ कही मैगी बनाई के दे दियो, मजा मारी खूब। तो यही मेर बर्दाश्त हुई तुम्हें? नाहीं बर्दाश्त हुई भाई, भले गरीब हन मगर इज्जतिया है हमार। तब? ई मेहरारू अगर कौनो उल्ट पटांग काम करिहैं तो नाहीं बर्दाश्त हुई हमसे। हाँ, ना भेजो जो हो। नाहीं भेजब भाई, प्रधान हम इतना बेवकूफ हन। और का? मेहरारू लेके जाब हम परदेस। नाहीं चूतियाफा करत हो। ये बताओ। का भाई, आपन तो बताओ, नरेगो म हो जाई जुगड़वा। वही साला मूड खजवाव करत है, दिमाग खराब। तब देखो जुआ तो ना एक कहाँ जो, जुआ कहाँ है रे मेहरारू हमार? ला, थोड़े देख दिए। हेलो, कहाँ हेलो। रे? ना हियर जुआ तो। घुइरत का हो भाई? अरे घरे हराए लिहो, तोहरे मेहरारू ही। बा यार, मेहरारू हमरे प्रधाने नहीं, उनके सही दिल गाते ना है। वो महिरका चिजिया ना देख पावत ही, लीख ना निकाल पावत ही, जुआ कहाँ निकाल ली? अरे तो अँखिया देखवाए दियो, डॉक्टरी कहूँ ले जाए कराए दियो। देखवाएन हा भाई, देखवाएन हा, लेकिन अब उ जैसे बारीक चीजें नाई जान पावत ही। अब ये वही नवधुआ देखात ही हम्मे। भले तू पुराएठ हो। प्रधान देखो, पुराएठ सुराएठ ना कहो, अबहीं देखत हो मेहरारू, हमें तो पुराएठ कहा तो ओकरे मनम का बैठत होई भाई? वो बात ना है, जैसे, अच्छा ये बताओ, तू ही बताओ, ये है, तोहसे कुछ बूढ़ दिखाई पड़त है कि ना दिखाई पड़त है? हाँ, थोरे बहुत तो दिखाई पड़त है। थोरे बहुत चलत है। अरे चलत है। हाँ, कोई वो यक्के में नाई रहत है कि डील डौर कुल यक्के में रहे तब ब्याह शादी होत है, कम ज्यादा चलत है। वो ठीक है, लेकिन जैसे हम ही कह रहे हैं, 19-20 चलत है, वो 19 और 30 नाई चल पावत है। अरे तो 19-30 है भाई। हर चीजे में हमें कुछ अंतर दिखाई पड़त है। वो अंतर ना देखो प्रधान, जौने कमवा हो कमवा बताओ तो बताई। हाँ। तो करवाए दियो नहीं, मोबाइल क्या करबे? वही खोज दुल्हनिया। एक काम करो, वो तो काम है नहीं कब्जा का, व्हाट्सएप कइ देही। व्हाट्सएप पर चलावत हो? हाँ, चलाइत है। तब हम अपन नंबर डायल कइ दीत है, वही पे व्हाट्सएप कइ दिहो। लिहा तो लिया तो, मगर फोन ना कियो प्रधान घरी घरी। लेटा बैठा रही तब डिस्टर्ब हो, फोन लेके बाहरे भागत ही भाई। नहीं। ला भाई, भेज दी कि नंबरवा पहुंच जाए। का कर दो? कुछू नाई कर रहन भाई, हम ई कहा रहन कि नंबरवा सेव कर देना, ना पढ़े लिखे ही। पढ़े ही काफी। कई तक पढ़े ही? अरे, हम बीए करे हैं। वाह भाई, बीए, हमरे प्रधानी तो अंगूठा छाप ही भैया। देख सुन के करे के चाही। का करी, वैसे दादा तोहर कह दी ना, है ना? दहेज पर बाज गए। दहेज बाज गए ना। तब चली आयो अब्बे। कहाँ? समवा की हवेलिया पा। का करे के? काम है, जैसे तू अइबो हमरे हवेली। हाँ। तो वह अपन देखब, सुनब बढ़िया से, आधार कार्ड देखब, ई सब देखब, कागज, दस्तखत करवाई, कुल ई सब लागी। अच्छा, अच्छा। तब तो हम छुट्टी पाहन प्रधान, नहीं कमवा करे के ना। तोहे ना आवे के, तू आपन काम करो, जैसे चार पैसा कहूँ से अगर जुगाड़ हुए तोहार फिट रहे हो, ये चली आवा करी। तब चला जाए हम परदेसवे ना। हाँ, जैसे ओका बनाई मा, एक दो चक्कर आवे परी बस। हाँ, अब वह हम समवा के खाली हुई था। रतिया में यहाँ हुए जब खाए पी के सब वल्लत बैठा थे, तब खाली हुई था। तब चली जाइए और का? तब भेज दिया करो ना, कोनो दिक्कत ना है। ठीक है। हाँ। अब हम जैसे यहाँ से भेज दिहो, वहाँ से मोटरसाइकिल छोड़ जावे। चली थे तब हम, हाँ? तो नरेगा वाला नहीं बतायो कोनो, और कोनो कुछ? नरेगा में करवाए दी थे, कहूँ जाहू नहीं करी। हाँ, वैसे का एक दिन सिर्फ जब हम कहा, वही दिन चला जावा करो। अब बाकी घरे बैठ के आराम से मजा मारो, कोनो दिक्कत तभी नहीं। 3 रोज जाई तो कब्जा दुरुस्त होई हो। तब यार, तू काहे परेशान हो भैया? 3 नहीं, दसों लाग सकत है। तहार है कि हम कम करवाए दीत है। तब इनके वजह से हम कम करवाए दीत है। ये लेडीज होए, हम हमेशा हमेशा अपने भाई महारे बुलावा नहीं चाहिए। क्या मतलब? जल्दी हो जाई तो आवे जाए फुर्सत हो जाई। हाँ, जाई हमरे प्रधानी तनी भर काम रहा बुलाए नहीं, चला जाई। अब वैसे अगर जो हेर देती तो रुक जाई 2 मिनट। जा यार, जुआ छिनर अपने घरे हरायो। चलो, चली थे तब, हाँ? हाँ, जाओ। कौनो भी समस्या होई, वह बात ना आए है, चाहे जौन समस्या होई, प्रधान से आयो, खुला मिले, कौनो दिक्कत ना आए। जायु तो, मगर ऊट पटांग कुछ कही तो जुरते बतायु हमसे। अरे, हाँ, बताई देब। और वही बंगला में जहाँ रही, वहीं रही, घर मार में देखे न जायु बलाई तो। घर में का करे जाओ? प्रधान बहुत हरामी होते हैं, सारे विश्वास नहीं परत है, मगर ये सब गरीबता करावत है भाई। नहीं मेहरारू बगली बैठा दी तो ना तो मारी लाफा गिर पड़ते सार का। हाँ। अब पैसा ना है, चाहे जौन कराए लिए मजबूरी। अभी काव कह रहा रे कि सोच विचार के, वो का जानी काव कह रहा था? अरे कहीं ना खुल के यार। हाँ, तो ये क्या मतलब का होता है? अरे वो कहीं ना कि मतलब शर्माए उरमाए हो ना। हाँ। देखे तोरे नाते में इज्जत है, नहीं पानी मिल जाई। हाँ, ठीक बा। हाँ, आज तक खानदानी में दाग नहीं लाग रहा। हमरे लोग बहुत इज्जतदार घर खानदान के हुई रे। हाँ, हाँ। अबहीं तक कई रोज भई आए, अबहीं जान नहीं पाई से सारी बात हमार। तो बतायो नहीं कहियो तब का जाने? अरे बताइब कहियो, संझक बताइब, जा। अच्छा, ठीक है। जाइत है हम कामे। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। तब कहाँ जा रहे? वह तोहरे यहाँ जात रहेन, वह कमवा खत्ती। तब कमवा कहती कहना कि समोग चले, तू खाली रहित है, तब तू यही जुनिया, अब हम जा रहे हैं हुआँ तहसील पर, कुछ काम रहा। अरे तो हमरे वह यही जुनिया भेजने कहने कि जा देख का होत है। वैसे हमरे हियाँ चाहे जब आओ, कौनो समस्या वाली बात नाहीं रहत है। हाँ। लेकिन चलो ठीक है, चली आई हो तो ठीक है, कौनो बात नाहीं है। एक बात तुहसे कही, गुस्सा हो न तो कही। कहो। अच्छा ये बताओ, ई इतना करिया करिया वह है, ना शकल ना सूरत, अब तू कहाँ परी घर बरी जात हो, कैसे सदिया कैली हो तू उनसे? अरे हम नाय करेन, हमार माई दादा देखिन, कह दिहिन, तो हमहू कह लिहन। हाँ, लड़की हो दबाव पर गई हुई। हाँ, संस्कारी तो तू दिखाई परत हो भाई, तो उ तो ओमे कौनो कहे ना। और वो हम्मा अच्छो नाय लगतिन उतना। ना अच्छा लागत है ना? हाँ। वो हम जानी था, जैसे कह दिहिन तो दिला में तोहरे बैठत होई, लेकिन अब जैसे शादी कह दिहिन, पति हुए तो भाई दिन काटे के पड़ी तुम्हें। हाँ, अब शादी होइगा है तो रहे के पड़ी। तो जैसे कुछ कहबे रहन, कहो। लेकिन बुरा ना मानो। बताओ, बताओ। तहार हमें दुख नाहीं देखा जात है। प्रधान आदमी हम हुई, हमार काम है सबके दुख दूर करब। हाँ। और तू इतना गरीबता मा जियत हिउ, अब काल का अगर मान लियो गुस्सा है ना, हमार मेहरारू होती हो, तब देखते हो तुम्हें जैसा रानी बनाई रखी थी हम। झल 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 करती हो जैसे एकदम सूरज चाँद। अरे ये सब जौन चाँद देखत हो, फेल कई दी, जैसे ताक देखो बरई लागत पूरा एकदम। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन अब भाई तहार मर्जी, जैसे हमसे खर्चा लियो, हर एक चीज लियो, तहार मन कहा तो तुम्हें कॉलोनी पास कराई दी, अलगे रहे लागो, लेकिन वका छोड़ देती कौनो मेर तो ठीक रहा। नाही, मन्ने कहा। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ई घर का लड़का हुए के कौनो बात नहीं। चाची, तू कहाँ रहे? अरे जानी था मैं, तू बतइबो। तब का भवा चिल्लात हो? तो कहाँ रही नहीं है? अरे आए रही इनके थोड़े के ठो नरियगा वाला काम रहा, और ठो कहना राशन कार्ड वो बनाई दी। हाँ, हाँ, तो राशन कार्ड खरती हमहू आए ना। भाग सारे नहीं का राशन कार्ड, उतना टाइम कहाँ मेरे लगे? चूतिया कहूँ का। अरे इनके ही बनवा। ई बात ना है, उनके गरीबता है भाई। हम अमीर हन। तब तोरे झंडा झूलत है घरे, देखे ना हम। झंडा झूलत है। चिल्लात हो फालतू आए हो। कंडौरम रही था बताओ। प्रधान कंडौरम रहा। दियो। बात होते पर्सनल, अब ज्यादा मैं इंटरफेयर करूँ ना। अच्छा बताओ, हम खड़ा हैं। वही कहा रहे हैं जैसे, तो वही दिन गए जुआन आई हेरी। अगर टाइम हो तो यहीं हेर दी। अब यहाँ कहाँ रास्ता में हियाँ हेर पइबे? आओ घरे कब्बो दिन उनमें तब हेर देबे। हाँ, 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 तब दिना माई, तब दिना माई, दिना माई। तब जैसे अब उन्हें जौन है, कह दियो जाए के कि उनके होइगा। अच्छा, ठीक। हाँ, वो कामे पा जावा करें, भेज दिया करो, पगार हम उन्हें दिया करब। होए चाहे ना हो, से नाई मतलब है। हम होई कमवा पा? साले वैसे तमाम आदमी भरा है सार, कामे पइबो साले। चमचा कहूँ के साले, जा भाग सारे नहीं कहे। रख लियो ई। भाग सारे नहीं कहे। तू सिर्फ दारू पे यहाँ बिकात हो, तू जाओ। जाओ, आओ चाची, चलो घरे तब। वह वही का करे जाइए। ई का है? हम अपने हिसाब से उन्हें भेजब ना। तो होई तो गए दोनों कम्मा। नाई भवा भाई, थोड़े कुछ बाकी है, मिस्टेक है, जाओ। तो हम ना रह सकी थे? नाई रह सकत हो यार, कुछ दूसर बात हो, समझो तू। हरामी है सारे, 70-70 रुपए बिका जाते हैं दरुइया पे। या कुल्ला दारू दे दियो और दुई बोटी ऐसे फेंक दियो कुत्ता घात, खाए लिए थे सारे। प्रधानी एक टाइम में वोटवा बलबलाई दे दिए थे। हाँ, हाँ, तब तो तब जीती गए हो। छोड़ दी कि चली जाबो? अरे हम चली जाबे। नहीं, जैसे कहती तो छोड़ बैठाई ली जब, तब जरा हरियर हो जात हमारो। चली जाबे हम। अच्छा तब ठीक है, चली जाओ आराम से। देखियो नहीं तो ऐसे बहुत भेड़िया उड़िया ध्यान है, लकड़ सूंघ ना पकड़ ली। नहीं तब ले चलो, छोड़ दियो। अब छोड़ दी, लेकिन तनी भर हम आगे जा रहे हैं। तो का करे के हो रहा? मन लियत रहे ना, मुँह अजमावत रहे। चलो ठीक है, तब आइब घरे, हाँ? उन्हें बताइ दियो होई के कमवा। हाँ, ठीक। ठीक, ठीक, जाओ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अब हे, हियाँ बताई। का? ये प्रधान जी ना कहो, बिलान दास कहो, नाव लेके कहो, हमार तोहार दूसर बात है। अच्छा, ठीक। ठीक है, जाओ। ए चाचा, चाची कहाँ गई? चाची? हाँ। का करबे चाची? मने तुहे पता ना है? का भे? वहाँ प्रधान से बतवा रहे हैं अकेले जंगलों किनरवा। अरे कामे गई रहा सारू है। कामे गई रहा, हाँ। कुछ बुलावा रहिन घरे। कहथिन कि आओ तब जो हुआ here कुछ बात कर रहिन। इतना इज्जतदार हमार मेहरारू गोबरा ते बेइज्जत करत ही रे होका सारे, और कोई तो नहीं कही थी। और कुछ का, वहीं जंगलों किनारे जब देखे ना तब का हो? अपने आँखी। का बतवा रहे? अब कुछ ना, राती वाती में कुछ दिन उनके बाद कुछ कर रहे, हम ना जानित। मतलब ऐसे उ नरियगम हमार काम लगवावत है प्रधनवा। अरे तो तुहाँ जाके रहा कि उन्हें? तो पूछ ले बब्बे घरा ना। तब जाइत है, जाने रहो, हवेली उवेली कुछ बलावत रहा। हवेली बलावत रहा? हाँ, बलावत रहा। तब जाई पता करी, आई कि वहीं ही रे। हम कहेन कि चलो हमरे सथवा, कहथिन हम ना जाबा, प्रधान कहते जाओ तू, कोनो जरूरी काम है, मारो इनके। जाइत है, रुक जा। जाओ तब। पता नहीं कहाँ रह गया, वही ना आया है। का बताई हाल। हट। कहाँ रहे रे? वही प्रधान यहाँ गए रहन। अरे तब बैठबो ऐसी कि मुड़वे खड़ी रहबो? का कहिस? कहिन होइ जाई। कहिया होइ जाई? कहिन बिहाने से आवे। अरे तो कागज पत्तर दिहिस कुछ? नाहीं, कुछू नाहीं दीन है। कहिन वैसे आ जाओ, उनका होइ जाई वैसे। का बतवा रहा था रे? उहे कमवा के बतिया बतवात रहिन कि आइ जइहें बिहान से। अरे तो कुछ कागज वागज दिहिस ही कि वैसे चला जाई? नाहीं, कहिन कागज वागज के कोनो जरूरी नाहीं है, आइ जाओ बिहान से। हाँ। और हवेली सबेली का बतवा रहा? मने तोहे हम ऐसा लागित है का, कौन दहिजरा के पूत कहिस है आए के? हम सुने न है। के कहिस है? के कहिस ही? हाँ। कोई तुम्हें देखा है रास्ता पे, हम नहीं देखा है। हाँ, वो गोबरा रहा, एकर खटिया निकरत है, दहिजरा के पूत आए कहिया चुंगली लगाई थी से। कहा रहा कि तब तुम्हें घरे जाए के रास्ता में बतवाए के कहा रहा भाई? अब मिल गई रास्ता में तब बतवाए तू ले। हमारी इज्जत लेम लागी हो। ऐसन नाहीं है, तू बेफिकर रहो, हम ऐसन कुछ नाहीं करबे। वही कहित है, तोहरे नाते में इज्जत है, चाहे बनाओ और चाहे बगदाओ। हाँ। और भरोसा बहुत करित है। हाँ, तब करो भरोसा, कुछ नाहीं करबा हम ऐसन। हाँ। हाँ। तब जाइत है और का करी? हाँ, काल बुलाई थी? हाँ, बिहान से बुलाइन है। जाई कुल ले आई साग सब्जी। हाँ, ले आओ बिहान से, आपन जाओ। कि गोस वोस ले रे? नाही, साग वाग सब्जी उब्जी कुछ ले आओ जाए कहिया। घर ही रहे हो? हाँ, ठीक बा। चमर चमर हरो हम ना जाए। हाँ, हाँ। और का हाल? बढ़िया, आई गए हो? अब कहन जाई, हाल चाल ले आई, का करी? अच्छा, अच्छा। कहाँ गए? गए न सब्जी आने। तो बताए रहा पूरा बतिया? हाँ, बताएन है। तब वह कहे रहा कि आओ जो हेर दियो, तब चला आए रहे। अच्छा। जो हेरावे आए। अब जब सोचो, चाहे हेर दियो और चाहे फिर वादा कर लियो, हम बीसों चक्कर आए। चाची, चाचा कहाँ गए? गए ना सब्जी आने। तू का करे? सारे जहाँ हम आए थे, तै का कराई सारे? तो हम चाचा ले 70 रुपया, जा सारे दारू पिए से, भाग, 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 भाग। वतना ना गिरा हन। चूतिया सारे। बताओ ना अकिल। चाचा काहे ना मिले कि तुमसे दोबारा आना? कहाँ गए? बताए दियो, जाए वही मिल ली। गए ना सब्जी आने। तब जा। तब आउते हुई घर बैठी थे। वही दिनवा तू आए काव कहे रहा हमरे मन से, वह हमें डांटत रही ना के तू भाग जाओ हमरे घर से चुंगली हाउ। हम कुछ ना कहे रहा जब भगाओ, भगाओ, चाचा भगाओ सारे, भगाओ। इनके भगाए हम जाबे? काहे नहीं जाबो? बतवाओ तो, हम तो बैठा हन, हम ना जाबो अब। अरे सारे, हम आए रहे कुछ काम से रे, काहे ते अड़ंगा परत ही? तो चाचा के बुलाई ली, उनके सामने काम कर लियो ना। ओहो, चाचा के कौन जरूरत है, जब इन्हीं से काम हो जाई तब चिल्लात फालतू में। रोज रोज नहीं सोत है। हाँ भाई, रोजे आई था, काम रहा था कुछ पर्सनल। चाचा के नहीं पूछो। चाचा के नहीं काम है ना? चाचा कौन काम है सारों में? वो अपन काम धंधा करे, उन्हें काहे डिस्टर्ब करी? ये घरे रात से बतवा ली थे कि ना? हाँ। कई बज गयो देखी तो। अच्छा, टाइम यो हुआ था। अच्छा, ये गोदनवा जो नहीं आते गोदाए हुई। ई कवन उतीरा होता है? साले यही मेर हमहो गोदाई बेहन यही चिल्लात हो। तो पिरात ना रहा जब गोदत रहा था? या? पिरात रहा, लेकिन गोदवा पड़त है। वह दे हूँ, हम छपवाए ही। वो छपवाए। हमहू सोचे थे कि तोहरे मेरे ही हम छपवाए ली। और का नौवा है तहार? दिल लगना ना? हाँ, हमार हम यही दिल लगना लिखवाई बहन काट के, खुद अपने हाथे से पत्ती से काटब। तो तहार अतना कौन गर्ज परा है ई सब करे? है, तू नाई जान पइबो। करा जात है, मौजा के आदमी हुए, एतरो नाई कह सके। हमार लिखवाई लियो। चप्पलवा निकाल के मार, बस साले, बस मुंह मार बोछल। भाग साले हराम। भाग, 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 भाग। भाग की दी। ना, हम भाग। ए, रुको चाचा, रुको, रुको, रुको। का भई रे? फिर प्रधनवा घरे रहा तोहरे। तू अपना गायब रहा था हरदम। तब बर बाजार किया जाए जब अकेले हैं? तो अकेले हो तो उन्हें छोड़े रहा था, मजा मारत हो जाए जाए। मजा मारत है। तब का हो? बगली बैठत है, हाथों हाथों छुअत रहा। ते दिया किसी? तब का हो? ना विश्वास हो तो तू जाओ देख लियो कहीं का एक दिन। बता के जात होबो तो ऐसे बुलाए लियत होई। रुक जा, बताइत है हम। जाओ। हमरे पास दिमाग बहुत है। जाओ तब। रुक जा। का कर रही तू रे? वही घरा में हियाँ रहन। प्रधनवा आवा रहा फिर? नाही तो। ऐसे आओ बताई। आवा तो रहा, हम सुनन है। के कहत रहा? के कहा रहा? हमरे पास मनई नाही है? अरे नमवा तो बताओ, के कहत रहा? चाहे जे कहा रहा, हम नाम ना बताई। अच्छा। हाँ, तोहे कामे खातिर पठाएन हा कि दुनिया के परपंच करे खातिर पठाएन हा? हाँ, आए रही, लेकिन कमवे खातिर आए। कवन काम है उनका? सार के रुआ निकरा रहा था। पूछत रहिन कि जैसे पैसा वैसा ना हुआ तो दे दे। पैसा दे दे? ले लियो पैसा, जाइत है थोड़े कामे हम। यहाँ ना जनावे। अच्छा, ठीक। हाँ, यहीं रहियो। अब कौनो अगर ऊटपटांग तोसे काम होई गए, तब जानियो कि हमहू बहुत हरामी आदमी हन। हाँ, ठीक। जान ले लेब 2 मिनट में तोहार हम। हाँ, ठीक है। यहीं रहो, तू जाओ इसी। का रहो? लाओ, प्रधान के लगा फोनवा लगाई। हेलो, हाँ प्रधान, आओ, गई, गई। हाँ, ठीक बा, आओ। दिल लगनी रे। वाह, देखो वाह। ओह नो! का कर रहे सारे घर में हमरे रे? हमरे घर में का कर रहे? तू काहे मारतो सार? हमरे घर में का कर रहे हो सार? अरे सुनबो बतिया यार। सुनी सारे? आधारवा वही ना मिला रहा, हेरुआवर रहे। मने तो तू आधार को घर में ये जिंदा रहो सार। अरे, क्या घर में आधार ये रहा सारे? पूछ लो भला, पूछो, पूछो। यक्के जन के गलती है। या निकरी, या। देखो। करे दिल लगनी, यहाँ बताई। तै कहा रही, कुछ नहीं, कुछ नहीं, काहे घर में बुलाए रही रे? हम कुछ ना करे, हम घर में रहन, घर में हाली गई है, तो हम का करी? अपने हाली गया है? हाँ। तोर कोनो गलती तो नहीं है? करे अरे, विश्वास मानो भैया। विश्वास वाला, विश्वास वाली साथ। अरे, अब हम पटक दो, पटक दो। मत डर तो है, आजा पटक दो। यह तो नहीं इज्जत है, सार मारे अब बहुत झाड़ा। इज्जत तो उसमें कमजोर समझे। ए, गोबरा, पकड़ गोबरा, पकड़, मार डाली आज। एक जान ले ली, पर धरे धरे लोड़ मिला दी सारे का। मार सारे। छोटवा ला। एक जने आए जो चाहे जी जकर अपन। मैं मनबो, मार सारे, मर जाए, छुट्टी हो जाए बवाल। मार, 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 मार सारे। मैं मनबे रे। चुप रहा, चुप रहा, मारपीट करे फायदा नहीं, मार डाला। नहीं, छोड़ो। हाँ। केस हो जाए, प्रधान है तो ही रहा। प्रधान था। मोबाइल 1 मिनट मिल जाए बस। बातचीत करो, मोबाइल ना है। तू हो बचबो, रुका रहो। का लौड़ा बात अरे बाबा, मर्डर हमार करे जा रहे। तू घर में का करे? कहते दाब दी चला जाए। नहीं, रह दो, रह दाब दियो। रह दो, अरे प्रधान है, प्रधान है। दाब दियो। जब भाग सारे, जब भाग। तू कमजोर पाए कहीं न मरबो। ना होते तो मैं बताई। जाओ इसे बताई। चाचा, इन्हों मिल लियो। हाँ, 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 हाँ। ऐसे आओ बताई। रह दो, रह दो, ओका, ओका कुल ना। रह दिया अपने सारे। मुँह से, मुँह से, मुँह से, मुँह से। अच्छा, तो छोड़ छोटा। नहीं, दोहर दिया दूर ते सार। हम ही बताएं। इज्जत का बात है हमार। करे? हे? अरे बोलबो कि मुँह माघे होएगा तोहरे? अब ना बोली है। का भय रहा रे? काहे आवा घर में? आय? हम ना जनतन कुछ, हम घर में रहे ना आई गई ना है। पहली जुड़ते ला भाग, अन्हरा जाबो तू। मारे इज्जत पानी पोती हम जहर खाली मर जाए रही। दो ठो और मारो चाचा। चाचा? आए बे दहिजरा पुचुंगड़ी लगा देखो, के। देखो, देखो। बंद कर दिया मुँह हमेशा के लिए, तोहार जाने रहे एक बात। जैसे रे कूद, जैसे रे कूद करबो तो। इतना बड़ा भी अच्छा काम कर डालो। हमारे दोनों जने की बात होत है तो ई काहे आहा दहिजरा? प्रधनवा काहे आवा? हम जाने तो काहे का काहे है? आवा? बलावत हूँ तो आवत है कि वैसे आवत है? मोबाइल ले आके कहाँ? मोबाइल ले रे। मोबाइल ले तो रे। मोबाइलिया कहाँ जानी कहाँ बा? लेके वो मोबाइल। हाँ, लाइन का होई है। दे दी ना यार। अब खेत बेच खाब, यहीं बैठ के मोहरवे में रहब। 1 मिनट के लिए छोड़ब नाहीं तुहैं हम। गोहर मेहरारू चुके काल हुआ थी, पक्का बात बताई था। करिया रहती को पूछत ना। का करे तब कई लेव रहा? वो हमरे दादा के लगे हरामी साले का। जोड़ के कहे कि बहुत सुघर रहत, बहुत अनेर में जोड़ के आ रही। ये जोड़ करत थी। बलाए, बलाए, प्रधान का जोर करत। हाँ, कहन करिए राखो, कोई पूछे ना। 72 जने सारे ताकत है, रास्ता ले जाओ तो आड़े आड़े जाओ हो। लायक तेजाब ओजाब बहाई दो मुँहा पर। आओ दहिजरू पूत, तुम्हें बहाई दियो। देखो चाचा, देखो। तू ही लबलबान रहे हो, क्या हम इस करे का, इस करे का रहा है, हमें डांटत है। इस करे का रहा? मतलब कि एका नीक चीज बेकार लागत है रे? तो अब झेलो। झेलो, देखत हो, जबान अब हमार में अब 4 बीघा है, जौन बेच खाए लिया, और लड़के वाले होइहैं तो अपन देखा जाई जौन होई जौन। हमार मेहरारू मगर घर छोड़ अब एक परक ना जाब गोबरा, पक्का बात बताइत है। मारो तो उठुआ औरी। फिर बोलिस, भाग जा हमरे घर से, भाग, भाग। अब हमार मेहरारू होती ना, जौन दुर्दशा करी तिनके ना। हाँ, तोर सदिया तब रड़ुए मरत है। का मारी गोबरा, अब गलती होइ गई जौन अब होइ जाए थे, मारे कहूँ वापस आई। तो अब जाने रहे हो, बाजार उजार जाओ तो साथे लेके जाओ का। बाजार? हाँ। कि अगर खेते में जाब, तो साथे लेके जाब, चाहे जहाँ जाब, साथे जइहें तब्बे जाब। हग्गहू जाबो तब्बो? अरे साथ नाई छोड़ब, झाड़ा पेशाब करे जहाँ जाब, जहाँ साथे बुलाए लेके जाब, और ना जइहें तो देह सोटे सोटा। हाँ, अघाए जइहें नहू। आओ तो बताए, तू घर में चलो। मारो, मारो चाचा, बल भर मारो। हाँ? बल भर मारो, हम जाई। जा।